जौन मजा पहिले रहा। अरे यार, सिगरेट के मारा गोली, समनवा पहिले देखा, कितनी लल्लन टाप हॉट लड़की आवता। अरे हाँ यार, बड़ी सुंदर लड़की बाटे, एकदम गजब लागत बा है। हमें तो लागत ही कौनो शहरी ओहरी है, शहर से आवत ही लड़की है। देखत नाहीं बा भाई, एकर पहिनावा ओढ़ावा, वो चाल से भी पता चलत कि गांव देश का नाहीं हउवे, ई शहरी हउवे। बहुत सुंदर लड़की बा यार, एकदम लल्लन टाप बा है। अरे भईवा, तो ऐसे बैठ के सिगरेटे पियौलिया होए, हैं? ऐसे टुकुर टुकुर कुछ कुछ नाहीं देखौलिया होए कि चल के पूछबा कहाँ के लड़की हो, कहाँ के नाहीं, कहाँ जात बाटे, कैसे का हो। अरे चला यार, तनी पूछा जाए, पहचान बनाए रहबे तब तो भेंट मुलाकात होए अपने लोग का। हाँ यार, मुलाकात भरे तबे तो आगे बातचीत होए। हाँ यार, उहे तो हमहू कहत ही, चला तनी बातचीत किया जाए, पूछा जाए कहाँ से आवत हन, कहाँ से नाहीं आवत हन। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता, नाम तो बता, जरा नाम तो बता। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता। ओ गली के काले कुत्ते, जरा काम तो बता। अरे, अरे मैडम, ऐसे गुस्सा ना करा, गुस्सा सेहत के लिए हानिकारक होता है। तो आप ई बतावें कि आप कहाँ से आवत हैं, कहाँ जाल चाहत हैं? देखे में तो लागत कि आप कहीं शहरी हैं, पहनावा ओढ़ावा आपके चाल चलन से। कहीं आप रास्ता वास्ता ना भटक जाइए, के नाते हम पूछत हई। एड्रेस बताए दें तो हम ले चली छोड़ दें आपके। हम तोहरे जैसे गांव के लुक्खा लफाड़ी के ना हम बहुत अच्छी तरीके से जानी थे, समझा? सुंदर लड़की देखे नाहीं शहर बाजार के, छेड़खानी करब चालू हो गया तोहार लोग के। अरे मैडम, कहाँ छेड़त है तोहे? अरे हम सब तो प्रेम से तोहसे पूछत है, कहाँ से आवत हो, कहाँ जात हो, एड्रेस पता बताए दे, ले चली छोड़ी आई, तोहारे हेल्प कर दे। चुप बदतमीज कमीना कुत्ता कहीं का। तोके का लागत हम तोरे झांसा में आ जाबे? तोके हम बताए देब कि हम कहाँ जात है, कहाँ नाहीं जात है? अहन एड्रेस पता पूछे, कुत्ता कमीना सुअर कहीं के। हमें कहाँ जाए बा, कहाँ नाहीं जाए बा, हमें एड्रेस अच्छी तरह से पता बाटे, समझा? हमें केहू के सहारा ना चाहे। हटो हमरे आगे से, हमार रास्ता ना रोका, हमें जाए दे, बहुत लेट होता है। अगर ना जाए देई तब? तो इहे हमार हथवा देखत है, यही जाए कनवा नीचे सट से। अरे मैडम जी, अपने कोमल कोमल हाथ से ना टच कर दे, चाहे कनवा के नीचे दुई ठे लगाए, चाहे गलवा में चार ठे लगाए दे। हम आपका मार खाए खातिर तैयार बाटी, लेकिन अपने कोमल हाथ से एक बार मार तो दे। बदतमीज सुअर कुत्ता कमीना का जनी कहाँ का, हट हमरे आगे से। अरे यार भईवा, ई त हाथ से निकल गई छोकरिया, चली गई। कौनो बात ना यार, अपने लोग का जहाँ निगाह जात है ना, जेके देख लेत हम लोग, ओके तो अपनाए लेत हम लोग। ए कहाँ जइहीं अपने लोग से बच के, आज नाहीं तो भियान अपने लोग के झांसा में फंसबे करहीं। बात तो ते सही कहत है भईवा, जौन चीज हमने के पसंद आवत है, एक बार प्रेम से मांगित है, ना मिलत तो ओके छीन लेत, छीन। देसी मुर्गी बिलायती बोल, यहाँ गांव को कौनो लड़की हमने से बची ही, जौन बची ही। हाँ यार, बात तो सही कहत है, कौनो लड़की हमने से ना बची ही। हाँ यार, धीरे धीरे पता चल जाए कि एकरे घरे खाऊ लवंडिया आई, एकरे बाद फिर हम सब तो बटबई के। अबे तक बिटिया घरे पहुँची नाय, हमार जीव नाय लागत बाटे, एकदम जियरा घबरात बाटे। कब का हमार बिटिया फोन के रही, कहे माई स्टेशन पर से निकल गए हैं, लेकिन अबहीं तक पहुँची नहीं। अरे हाँ बहिनी, एक हमार नोखे के बिटिया बाहिन, दुई बेटवा के बीच के लाडली बिटिया हईन हमार। तो बहिनी बाहरे पढ़त लिखत हिन, उनकर यहाँ सेती पढ़ाई लिखाई पूर होई गे रहा, तो हम कहे चली आवा बिटिया घूम टहर जा। कब से निकरी बाहिन स्टेशन पर से, कहे बिट्टी भेज दे तोहरे भैया लोग के जाए तोहे ले आवे, कहे नहीं अम्मा रहे दे हम चली आउब। हाँ, पढ़ाई लिखाई हो कौने दिने राती बिना, पढ़ी लिखी है कहाँ कहीं अनपढ़ है, भुलाई जाबे एड्रेस पता। तो आवत है लेकिन अबहीं तक पहुँची नाहीं हमार बिटियावा। ई से हमार जियरा बहुत घबराहट बाटे। ए बोलाई तनी पतोहियन के, कह दे फोन लगाई पूछे कहाँ पहुँची हमार बिटियावा। आजकल के जुग जमाना नहीं सही बाटे। एक तो गाँव का माहौलो हमरे नाहीं ठीक बाटे, दुनिया भरे के लुखा लफंगा टहरत रहत हैं चारों ओर। यही कुल के नाते बहिनी और हमार जीव घबरात बाटे। बड़की दुल्हनिया, ए छोटकी। का बा सासू अम्मा? ए दुल्हन, अबे बिट्टी पहुँची नाहीं घरवा। ए तनी फोनवा लगाई पूछ तू कहाँ रह गई, अबे नहीं आई। अम्मा, भाभी, हम आई गए। ले सासू अम्मा, ननद रानी आई गई। अरे बिटिया, आवे में बड़ी देर कइ दिहू, कब से हम तोहर राह गोरत रहे। काहे इतना लेट होइ गई बिटिया? अरे अम्मा, का जानी कौन पिछड़ा गाँव देहात हउवे अपन कि कौनो सवरिये न चलत बा है। एक मारी हमें आवे में लेट होइ गई, हम पैदल आए हैं स्टेशन से यहाँ तक। अरे बिटिया, यही कुल के मारी तो हम तोहसे कहे है कि भैया के भेज दे, जाए लेके चला आवे तोहे। तवन तू मना कइ दिहू कि नहीं हम अम्मा चली आउब। तो कौनो दिक्कत परेशानी तो नहीं बा बिटिया तोहे रास्ते पैड़े में? नहीं अम्मा, कौन दिक्कत परेशानी हुए हमें। अरे ननद रानी, आई गयो पढ़ के? पढ़ के आओ हो कि पढ़ाई के? दोनों के है भौजी, पढ़बो के है, पढ़ायो के आई है। अच्छा हे बिटिया, थकी मानी होबू, सफर कइके आई हो, जा नहाए धोए के अपन कपड़ा उपड़ा बदल ले, जा। जा बिटिया जा, नहाए धोए के फ्रेश होए के दूसर कपड़ा पहिन ले, ना भा त भैया लोग अइहीं, देखिहीं त गुस्सइहीं, कहीं बिट्टी कौने मेर का कपड़ा पहिने बा है। गाँव में यह मेर का कुल कपड़ा नहीं पहिनतीन बिटिहनी। कौन बुराई बा यहाँ कपड़ा में अम्मा? हैं? बतावा कौन बुराई बा यहाँ कपड़वा में? हम ये कुल कपड़ा लेके आई है और ये कुल कपड़ा पहिनब। मैं सोचत जाए कि तू सब जौन कहबा उहे हम पहिनब। सलवार समीज दुपट्टा ये कुल हम कुछ ना पहिनब। हाँ, बताई देई थे। हम जैसे है हम वैसे रहब। और जौन पहिनावा हम पहिनत है उहे पहिनब। सलवार सूट दुपट्टा ई कुल ना पहिने, बताई देत है। अरे ननद रानी, ई कौने मेर का बतुआत बाटू? अरे ई तोहार महतारी हिन महतारी, यह मेर का बतुआई जात है महतारी से? हाँ बहिनी, अम्मा गलत नाहीं कहत हिन, जौन कहत हिन उ बतिया सही कहत हिन। यह गाँव के बिटिनी अगर यह मेर का कपड़ा पहिनत हिन ना, तो यह गाँव के जौन बेटहने बाहन कुल लुफेड़ा हैं, लफंगा हैं, तो कुल उन्हन लड़किन के छेड़खानी करत हैं और गलत निगाह रखत हैं बिटियन पे। तो तू यह मेर के कपड़ा कुल ना पहिना बहिनी, तोरे अच्छे के लिए कही जात बाटे। आज तक हम खाली ई सुनत चली आवत रहे, गाँव वाले अनपढ़ गंवार जाहिल होत हैं, लेकिन आज हम अपने आँखी और अपने घर परिवार में देखत है कि तोहार लोग का ऐसन सोच बा है और कितना तू लोग अनपढ़ जाहिल गंवार है। हमार महतारी त अंगूठा छाप हवई की, लेकिन तोरो दुनो जनी एकदम बलंडे बाहू। हे नंदरानी, के के अनपढ़ गंवार कहत हो? हमहू पढ़ी लिखी है, समझू? लेकिन तोहरे खान हम सब नाई है कि अपने फैशन में चूर रही। अरे जहाँ जैसन देश वैसन भेष करे चाहे। हमहू शहर बाजार के लड़की है, कौनो गाँव देहात के नाई रहे। हाँ, महतारी बाप जहाँ जेकरे साथे हाथ पकड़ाए देन, वहाँ चली आई इज्जत सम्मान के साथे। जैसन देश वैसन भेष, समझू? कबहू नखरा नौटंकी नाई किहे कि हम पढ़ी लिखी है, शहर बाजारू है, त हम उहे पहिनबै, हम साड़ी धोती ना पहिनबै। नोखे नोखे तोहई नाई हो पढ़वैया, जौन शहर बाजार से पढ़ लिख के आवत बाटू, जौन इतना घमंड देखावत हो, जानियो? अरे सब इतना जाहिल गंवार है तो तू का हो, हैं? जौन बात करे के तमीज नाई बाटे कि अपने से बड़े लोग से कैसे बातचीत कई जात है। हैं बतावा बहिनी, तो हम महतारी तोरे अच्छे के लिए कहत हई ना, तोरे भले के लिए, कि यहाँ कुल ऐसन कपड़ा नाई पहिनतिन बिटिनी। हैं, नहीं तो हो, इनके अच्छे के लिए कही जात बाटे, तो छनछनात बाटिन। पढ़वैया के पोंछ भइहन, मिडिल फाड़ के आई हैं। अंगूठा छाप बतियावत हैं सबके। ये ढेर पढ़े हैं, ये देखत है इनका पढ़ाई चुवत ना, बड़े छोटे कदरा नहीं करत हैं, पढ़ के आई हैं। देख बिटिया, हम गुस्सा नहीं करे चाहित, लेकिन ते हमें गुस्सा देवावत है। बदतमीजी से बात करत है और पतोहियन के जाहिल गंवार ते बोलत है। जाहिल गंवार ते तई है, का जानी का पढ़ लिख के आवत है। जब तोके एक दाई ने हजार दाई कहत है, ई कुल कपड़ा यहाँ नाई पहिन जाते, यहाँ मेर का नाई पहिने बा है, तो तोके सीधे से बात नाई समझ में आवत है, हैं? जा नहाए धोए के दूसर कपड़ा पहिन हाली से जा। अरे दादा रे दादा, हम तो यहाँ आए के पछतात है। नहके हम चली आए, फोन घुमाई दे, बिटिया चली आवा, छुट्टी लाग बाटे और हमहू चली आई थे। अब आई गया तो ये सब हमरे पहिने ओढ़े पे रोक छेक लगाए हैं। पहिने बा, ऊ नाई पहिने बा, ऐसे करे बा तो ऐसे करे बा है। दुनिया भर के नौटंकी बतुआवत जात हैं। हम ऐसे ही रहबे और इहे पहिनब ओढ़ब, जेके दिक्कत परेशानी होए, ऊ एक किनारे हो जाए बस। हट जा हमरे सामने से, जाए जा हमें। देखा ई मन बढ़वा के केतना मन बढ़ाई करत बाटे। हम सोचन कि एक्के हमरे बिटिया बाटे एकलौती, पढ़ लिख ले, अपने पैर पे खड़ी हो जाए, कुछ बन जाए। ई कुल के चलते हम शहर बाजार भेज दिए कि अच्छे से पढ़ लिख लेही, हैं? तवने तो बहिनी अपन रंगे रूप बदल लिहिन, अपन गाँव देश के वेशभूषा कुल भुलाए गइन, चाल चलन। कि शहर वाली पोंछ भई हैं, जींस टॉप पहिने हैं, जींस टॉप। ए सासू अम्मा, जाए दा, गुस्सा ना करा। अबे गदेला हैं, उनकरे कितना बुद्धि है बाटे। अबे बुद्धि रहा होता है तो ये मेर के बतुआतिन। प्यार से समझावा जाए तो का जाने मान जाए ही। हाँ अम्मा, ज्यादा आप टेंशन मत ले। हाँ, हम जाए थे, हम छोटकी लिया जाए थे, दोनों मिला समझाओ तो समझ जाए ही। हाँ, हाँ, हमार दुल्हन, जा, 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 समझावा जा दोनों जनियों के, और कह दे कि ई कुल यहाँ गाँव देहात में नाई चलते बिटिया, ई कुल ना पहिने, शोभा नाई देते ई मेर का कपड़ा। ठीक है सासू अम्मा। तो बतावा ला बहिनी, कितनी मनबढ़ होई गई बा हमार बिटिया बाहरे जाए के। इतना लटर लटर हमसे जबान लड़ावत बाटे, भौजाइन के अनपढ़ गंवार बोलत बाटे, मार लड़त बा है उसे। कैसे हम का करी, हमरे तो चिंता खाए जात बाटे। इहे शहर बाजार गए रही अपन पढ़ाई करे, का पढ़ लिख के आई हिन बहिनी, हैं? मारे हिन पूरा एकदम इज्जत सम्मान, मान मर्यादा कुल धोए धाए के पी ले गई हिन जैसे। एक घंटे बाद। का? का कहे है? गाँव चली आए तो हम तोहे भुलाई जाबे? तू कौनो सामान उमान है का? हैं? कि कौनो चीज है जौन हम तोहे भुलाई जाबे इतने आसानी से? हाँ। अरे तू हमार जानू है। अरे ना भुलाबे। अरे हम पछतात है अब गाँव आए के, अब का बताई। तो घंटा आए ना हुए, सभई, हाँ, उहे उल्टा सीधा सभई बोलत हन हमके। हमरे अम्मा जवन हइन, वो तो पहुँचते मान, "ऐसन कपड़ा यहाँ जिन पहिने, यहाँ मेर के बिटिनी कपड़ा ना पहिनतिन, ई गाँव हउए, ऐसे जिन बोला, ऐसे जिन उठा बैठा, यहाँ जिन जा, वहाँ जिन जा।" कुल तीन पाँच मार एकदम बतुआत हइन, तो हमार दिमाग खराब हो जात एकदम। अरे एकदम वो कचुआई मारे हैं सब जने की, भौजइयो, मतरियो सब। और ये सभी नाई जानतिन कि हम कितना जिद्दी है। हाँ, हाँ, जौन मन करे पहिने ओढ़े, जौन खाए पिए, जौन करे कहे मन, तौन हम करब। हाँ, और का ना? तू तो जनबे करत हम कौने मेर के है। हाँ, हाँ, जौन चीज हम ठान ले तो ओके कई के रही थे। केहू के सुनी थोड़ी ना। हाँ, जब अपने हम करेजा के नाई सुनी, तो इनका लोग का सुनब? हाँ, हाँ, हाँ। अरे जल्दी ही आओ राजा, जल्दी ही। अरे यहाँ हम न रह पाओ इनके सबके बीच में, एकदम पगलाई गए है अब, हैं? हाँ, हम अंगूठा छाप गंवार भुचड़ी लोग हैं सब। भले के पढ़े लिखे बाइन मा भौजइये, लेकिन उहे पुराने जमाने के सोच विचार बा है अबे तक। हाँ, सलवार सूट पहिने, फराक पहिने, दुपट्टा ओढ़े। अरे हमार बड़की जिज्जी, घंटा भर होई गई बिटिहनी के आए, जब से आए बा तब से मोबाइल लेके न जानी केसे बतुआत बाटे। न त नहात हइन, न खात हइन, न पियत हइन, न सोवत बैठत हइन। ई त बड़ी मनबढ़ बाटे आपन नंदिया जीजी। करिहैं धीरे धीरे दखिनहा कुल करिहैं। अब हॉस्टल से आई हइन, आपन बतुआत हैं सखी सहेला से। कुल अपने अपने घरे गई हुई, बिछड़ी हइन, तो वे फोन सोन कइके बतुआत होइहीं आपन। हाँ, का कहा? मन नाई लागत तोहार हमरे बिना? कुछ अच्छा नाई लागत? अरे अब का बताई, हमरो उहे हाल बाटे, हमहू कुछ नाई नीक लागत। हाँ, भले का हॉस्टल में रहे पढ़े के नाम पे, लेकिन हम पढ़त लिखत कहाँ रहे? हम तोहरे साथे घूमत टहरत रहे, उहे हमके अच्छा लागत रहा। अब यहाँ आइ गए हैं गाँव में, हमके तनिको नाई नीक लागत। हाँ, स्कूली में अब बंक मार मार के घूमत टहरत रहे, खात पियत रहे साथे साथे। हाँ, तो कहाँ मन लागे? एको मिनट खातिर अलग नाय होत रहे हमरे सब जने, लेकिन अब यहाँ गाँव में अलग अलग होइ जात गए है, तो हमरो मन नाय लागत आटे। एक तो घर वाले इतना गंवार भुच्चड़ी बाहेन, उल्टा सीधा बोलत हन, हमें और नाय नीक लागत यहाँ। सुनत है दखिनाही, ई आपन नंदिया कोनो लवंडा से बतुआत बाटे। ऐसे कहत बाहिन बहिनी कि भले का हम हॉस्टल में रहे, लेकिन पढ़त लिखत नाई रहे, तोहरे साथे तो घूमत टहरत रहे। स्कूली में बंक मार मार तोहरे साथे घूमत टहरत रहे, खात पियत रहे, एको मिनट खातिर बिछड़त नाई रहे। त अब बिछड़ा बाही, गाँव आवत गए है त कैसे मन लागे? त हमारी जान कोनो लवंडा वंडा फंसाए बाटिन बहिनी। अरे जीजी, जब आइन ना तबे हम इनका सकलिए देख के पहचान गए। ये पढ़त नाई रहिन, पढ़ावत रहिन, पढ़ावत। तबे ना हम पूछे, पढ़त रहू, पढ़ावत रहू? तो कहिन ना दूनो करे, पढ़बो के, पढ़उबो के है। मनबढ़ बिटिया होइ गए हैं, ज्यादा प्यार दुलार मिल गवा बन के ना, तो उही के नतीजा हवे इनकर। अहि रे मोरे मैया रे दादा, अबे बूढ़ा जो जान पावे हमार बिटिया कउनो लवंडा से बतुआत है, तब तो बहिनी वो टेंशन के मारी अउ मरि जइहीं। अबे तो खाली इहे टेंशन लेन कि हमरे बिटिया के पहिनावा ओढ़ावा ठीक नाई बाटे, और ढंग से पहिनत ओढ़त नाई बाटे। जो जाने पावे कउनो कॉलेज में लवंडा वंडा पटरिया पे बतुआत है, घूमत टहरत है, पढ़त लिखत नाई, तब तो हमें जान लागत है बूढ़ा बिन मारे मर जइहीं ददई। बड़की जीजी, हमें तो नाई लागत कि हमरे सबके समझाए से लड़की समझे। हाँ जीजी, अब आवे दिन के भैया लोग के, अब उन्हीं लोग समझाई अपने बहिनी के। हमरे सबके बस के बाहिन नाई बहिनी। दुनिया में बहुत बिटिहनी देखे जीजी, लेकिन ई बिटिहनी हेठे। ए दखिनहा, चला एक दाईं कोशिश कइ लिहा जाए, अगर समझ जाई तो ठीक है बा है, ना फिर उनका भैया हरे नहीं समझाई है। ए ननद रानी। का हो भौजी, कैसे बतुआवत बाटू बहिनी? काहे भौजी, अब बातचीत करे में आपत्ति बाटे का तोहरे लोग के? हमार फ्रेंड हो स्कूल के। ए देखत है रे दखिनहिया, केस झूठ बोलत है झूठनिया। ऐसन जान पड़त जैसे हमने के मालूम ही ना बा कैसे बतुआत हैं। हैं? बतावा, दूसरे भाई बहन बेचारे उन्हें रात दिन मेहनत करत हैं कि हमार बहिन बाहरे पढ़त लिखत बाटे, अच्छे से ओके हम पढ़ाई लिखाई, पैसा कौड़ी कमी ना होए। अब बहिनिया पढ़ लिख के अफसर बन जाए, हमने खेती किसानी करत है, कम से कम हमार बहिनिया की जिंदगी सफल हो जाए, अपने पैर पे खड़ी हो जाए, मास्टराइन बन जाए, डिप्टी कलेक्टर बन जाए, अपने पैर पे खड़ी हो जाए, दो चार पैसा कमाई, तो नहीं देखा बड़की पढ़ाई पढ़त हैं। और का ना जीजी, इन्हीं पढ़ाई के चलते हमार सब जेवर पताई कुल बेचाई गवा, कुल जौन पहने ओढ़े हम सब नकली पहने हैं, आर्टिफिशियल वाला। कौन बहिनी इनकर देखा, ये पढ़ाई ना, बड़का पढ़ाई कई के आवत बाटिन। ए दखिनाही, ऐसे से बिटिया के चलते ना और लड़किन के नाम खराब हो जात है। दूसरे के महतारी बाप डेराई जात हैं बेचारे कि हमरो बिटिया जाए बाहरे पढ़े लिखे तो का जाने ये मेर का उहो न निकल जाए। लेकिन भैया बहिनी बाबू दीदी लोग, ये मेर का लड़की बहुते कम होत हिन, 100 में से एकाके लड़की होत हिन जौन मेर का हमार नंदिया भई बा है। ए ननद रानी, चाहे जैसे तू बतुआत हो, हमसे ओसे नाई ले देबा, लेकिन चल अब तोरे भैया के आवे के टाइम हो गया, उनके आए से पहले नहाए धोए के कपड़ा बदल ले, नहीं है तोरे वेशभूषा कपड़ा में देखी ना तो देख के बेहोश हो जाई। फोन फोन का रखा और चल के नहा धो खा पिए, समझू? हे देखा भौजी लोग, भैया लोग का नाम लेके हमें डरवावा वरवावा ना, हम डराए वाली लड़की है नहीं, समझू कि नहीं? अबे तक तो हम कुछ नहीं पहने ही कपड़ा, अबे तो नॉर्मल कपड़ा पहने ही। हमार पहनावा भी तोहरे लोग देखे कहाँ हो? जो हमार पहनावा देखे जाबू तोहरे लोग पगलाई जाबू। लेकिन हम तोसे सबसे डराए वाली नहीं है, जेके बेहोश होए को बेहोश होए। हाँ नहीं तो हमारे जौन पहने ओढ़े बा हम पहनब, हम अपन वेशभूषा ना बदलब गंवार भुच्चड़ी के चलते। हाँ? ए बहिनी, ए तनी सुना, काहे इतना टेंशन देत हो अपने बूढ़ महतारी के, हैं? एक तो वैसे परेशान बाटिन। ए बदल ला अपन कपड़वा बहिनी, नहाए धोए ला, दूसर पहिन ला। ए बड़की जीजी, ई त अपन नंदिया बात माने के तैयारे न बाटे। ए बड़की जीजी, अपने गांव देहात के लड़कियां जनबे करत हो, कौने मेर का छुछेड़ बहन। अब वहाँ जो एढंग बेढंग कपड़ा पहन के निकल जाही, तो जरूरे बड़की जीजी कुछ न कुछ गड़बड़ हो जाए। हमें तो बहुते डर लागत बाटे। ए दखिनहा, तब का करा जाए? हैं? कब से तो समझावा जाता, लेकिन उनके काने जू रेंगत है। अब नान के लड़का थोड़ी नहीं कि उनके घुट्टी पियाई देबे। कब से हमने समझावे कोशिश करत है, लेकिन ई लड़की समझे के नामे न लेत बा है। अपने आगे तो सबके भुचड़ी गंवार समझत है, ढेर पढ़वैया के पोल भई है नानी। के भाई नहीं पता बा इनका शहर बाजार नहीं हो, गांव देहात हो, गांव देहात। हाँ, और कहत हैं कि अबे का हमार कपड़ा पहनाए देखे, जब पहनब तब देखत जाऊ। ए हमार जीजी, भवानी भखड़े में जाए। अबे नहीं समझत बाटिन, जब कुछ पड़े मुड़े पे तब समझ में आए। चला जीजी, यहाँ से चला, अपने लोग का काम किया जाए। ठीक है दखिनाही, चल। दुलहिन हो, बिटिया के दिउ खाना वाना, खाएस वाएस कि नहीं अबहीं? नहीं अम्मा, अभी तक तो नहीं खाए ही। ए भौजी, कहाँ बा हमार बहिनिया? काले के आए बा, मिले नाहीं हमसे। अरे मलकिन, कहाँ है हमार लाडली बहिन? काले के आए हैं, अभी तक भेंट मुलाकात नाहीं भवा, हैं? आवे तो बातचीत करी, पूछी कैसन पढ़ाई लिखाई चलत बाटे, पूछी जाची कितना नंबर पावत हैं, कितना नाहीं, का केस, फोनवो लगाई थे, फोनवो पे नाहीं बात होइ पावत, तो नाहीं करते हमार सब फोनवा का जनी काहे। अरे जेठ जी, कहाँ से उठावे तहार फोनवा, जब बड़की पढ़ाई पढ़त हिन तहार लाडली बहिनी। हेलो भैया, हाय। ओ my God, ई कौन कपड़ा पहिनी हिन दादा? इनका तो लंबा लंबा पूरा टंगिए लौकत बाटे। ये तो बहिनी कालो से बेकार कपड़ा आज पहिने बाटिन। ये तो बहिनी बित्ती पहिने हिन, बित्ती, पूरा देहिया लौकत इनकर ऊपर से लेके नीचे वाला। दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे अम्मा, ई कुल का पहिने बा बहिनिया? आय? ई मेर का कपड़ा कहाँ सिलवाएस? जौन एके कपड़ा कम पड़ गया है। हाँ अम्मा, ई कौने मेर का कपड़ा पहिने बहिनिया? अरे भैया, कपड़ा कम नहीं पड़ गया बा, ई ऐसे ड्रेसवा के मॉडलवा हो, ऐसे रहबे करत है। अरे तो पहिने है, काहे ऐसन सब चौका है? किनिया, एके ले जो अंदर जल्दी से, ले जो दूसरा कपड़ा पहिना लेके आओ, जो। बहिनी हो, तोके तनिको लाज शरम नाई लाग, ये मेर के कपड़ा पहिन के भाई के सामने आके खड़ी हो गयो। चला हाली, चला घरे में चला। ओहो, फिर शुरू हो जात गन। अबे तक खाली भौजिये और अम्मा ही रहिन, अब भाइयों लोग तो सब ऐसे बोलत है। कौन बुराई बा यहाँ कपड़ा में? कपड़वा तो पहिने है। हमरे समझ में नाई आवत का दिक्कत परेशानी तो सबके हमरे कपड़वा से। ऐसे तो हम पहिने तोड़त रहे हुआ और वही कपड़वा यहाँ आई पहिने थे। का होई गई यहाँ आई के पहिने थे तो? बहिनिया, वो जौन पहिना तोड़त रहा, वो बात अलग रहा, वो शहर बाजार रहा, वो चलत, लेकिन ई गाँव हो गाँव। ये मेर का कपड़ा ओढ़ना यहाँ गाँव में देहात में नहीं चलते। जगह जगह देखे लुफंगा लफाड़ी घूमत रहत हैं। ये मेर का कपड़ा में तोहे अगर देख लेही ना, तो ठीक नहीं बाटे। अब मुँह ना खुलवा, जाके अंदर ढंग से कपड़ा पहन के आ जा। लेकिन यहाँ जितना ये मेर का कुल कपड़ा लत्ता लेके अपने शहर से, कुल मिट्टी तेल डाल के फूक दे, फूक ही लागे, और एके बढ़िया बढ़िया सूट सलवार सिवाई के दे पहिने। हे भौजी लोग, जो हमार कपड़ा छुए कोशिश करू या फूंकू, तो फिर खैर नाय बहाई, हम तोहू सबे फूंक देबे। हाँ, हम बताए देत ही, हम ऐसे कपड़ा पहिनब तो ऐसे ही पहिनब। Don't touch me भैया, तोर हिम्मत कैसे भा हमरे ऊपर हाथ उठावे के? चुप, चुप, हरामखोर, मारा तोहर टच फच निकल जाए, जो ढेर अंग्रेजी छांटत बाटू। के हरामखोरऊ शहर बाजार भेजान कि हमार इकलौती बहिन बा, जाए अच्छे से पढ़ लिख ले। कैसे कैसे हम दोनों भाई मजूरी धतूरी मेहनत करके दुई पैसा बचावत है कि बहिनिया हमार पढ़ लिख ले गत कर, अपने पैर पे खड़ी हो जाए, लायक बन जाए। त इहे पढ़ के आई हैं, बड़की पढ़वैया के माई भई हैं, बित्ती भरे कपड़ा पहिने हैं, गाँव देश समाज में हमार नाक कटवावे आई हैं। मराई नाई कह देते, अंदर जाके बढ़िया कपड़ा ढंग का पहिन के आओ ना, हमसे बुरा केहू होए ना, बताई देते। आय मा कोनो दुई राय नाय बा, तोहरे लोग से बुरा केहू बटबो नाय किया, समझा? हम ना बदलब त कपड़ा ना बदलब, हम ऐसे ही रहब, ऐसे पहिनब ओढ़ब। अम्मा, ई काहे ना समझत बाटे बात, हैं? काहे ना समझता? अरे बेटवा, अब हम का बताई, कहत रहे तोहरे सबसे, कहत रहे कि जौन गाँव देहात में स्कूल फिस्कूल बा, यहीं पढ़ाई लिखाई के, ये बीए सीए कराई के, बियाह शादी कई देते, इज्जत के साथ जाते ही अपने ससुरे। लेकिन तोहरे दोनों भाई नहीं माने। इकलौती बहिन बाटे हमार, इकलौती बहिन बा, दुलरुआ बहिन बा, पढ़ाई लिखाई के डिप्टी कलेक्टर बनाए दे, अपने पैर पे खड़ी हो जाए। दुनिया की लड़की आज का जनी कहाँ से कहाँ पहुँच गई हैं। अब ये देखा, ये बड़का पढ़ाई पढ़ के आई बाटिन, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहिनत हैं, इज्जत मर्यादा कुल धो धाई के पी ले गई हैं। कैसे का कौने मेर का बतुआई, चाहे छोट बड़ा के लिहाज ही करब भुलाई गई बा हरामी। काले से हम और हमार दोनों पतोहिए समझा समझा एकदम थक गई है। एकरे भेजम जैसे कुछ घुसते ना बाटे भतार काटी के। माँ तो कपार दुखाई लाग तोरे लोग के ई पंचायत सुनत सुनत। जाए थी यहाँ से, जब तक यहाँ रहब ना तू लोग हमार खोपड़ी चाटी डलबे। अरे ए ननद रानी, ए तरी रुका, खनवा खाई ला। रतिया में नाई खाए रहू, कहाँ ऐसे चली जात हऊ? खा तू ही लोग गंवार भुचड़ी वाला खाना, हम ना खाबे। हम जाते बाजारे पिज्जा बर्गर खाए होए के तबे आए। हमार मूड जब ठीक हो जाए तो मैं आ जाबे, हमार टेंशन मत ले जा। अरे मोरे मैया रे दादा, ये मेर का कपड़ा पहन के कौने गली मोहल्ला में जाई बाजारे हाट। अरे दादा रे दादा। ए जी, सयान बहिन रहीन, उनके ऊपर ऐसे हाथ ना उठावे चाहत रहा। अबे ऊंच नीच कुछ कह लेही तब का होए? तो का करी मलकिन, का करी बतावा? गुस्सा दिलावत रही तो मार दे एक झापड़। ये मेर का कुल कपड़ा पहिने में देख जात बा का? कब से समझाए जात बा, लेकिन हरामखोर समझते ही ना बा है। अरे बेटवा, ई बिगड़ गई बाटे बिटिया हमार, एकदम से बिगड़ गई बा हरामखोर। अब आए बा है 10 दिन खातिर छुट्टी बा है, अब ही 10 दिन के अंदर लड़का खोज के ओकर बियाह शादी करके इज्जत आबरू के साथ ओके भेज दे, नहीं तो दलिद्रनिया ना मारे नकिया पुछिया कटाई दे तोहरे लोग के, जौने मेर के एकर हरकत बाटे। हम आई उहे करहे के पड़े हमें। एकदम दिमाग खराब करके धर देन हमरे घरे वाले। ई ना पहिना, ऊ ना पहिना, एकदम परेशान हो गए हम। अरे हे भैया, हाँ देख, उहे लड़किया हो ना, जौन अपने लोग के मिली रही कलिया। हाँ यार, ई तो उहे लवंडिया हउए। आज तक हम अपने गांव देहात में ऐसा लड़की खूबसूरत नाई देखे, एकदम फैशनेबल, इतना बित्ती बित्ती हर एक कपड़ा पहिने बाटे। हाँ यार, कितनी सुंदर और कितनी हॉट बा है। जियरा कहत अपनी बाहों में के कस के भर ले। हाँ यार, एके देख के तो हमरो मन ललचत बाटे, यूं तो हमहू एके कस के पकड़ ले। भाई वाह, लड़किया तो बड़ी होशियार बारे, अपने सबके जाल में ऐसे आसानी से फंसे वाली नाई देखात। ना प्लानिंग करके अपने जाल में फंसाई पड़ी। हाँ यार, अब चाहे जवन करी, लड़की हमें चाहे चाहे। हाँ तो खड़ा का है यार, चल तनी कबूतर के दाना डाला जाए तो। मैडम, मैडम जी। देखा, हमार दिमाग पहिले से खराब बा, अब तोरे दुनो जने ऊपर से हमार दिमाग मत चाटत जा, बताई देत है। हट जा हमरे सामने से, जाए दे हमें। अरे मैडम जी, के तोहार दिमाग खराब कर देस, बतावा तो, बतावा भाई, हमें दुनो जने उनका अच्छे से खबर लेई थे। हमरे घर वाले, हमरे घर वाले एकदम दिमाग खराब कर देहन। अब तोहिन दुनो जने बतावा, यहाँ कपड़ा में कोनो खराबी बा या बुराई हो, हैं? हमरे ऊपर अच्छा लागत कि नहीं लागत है ई कपड़ा? अरे मैडम जी, का कपड़ा पहनी हो तू, बहुत सुंदर लागत तोरे ऊपर, बहुत सुंदर लागत है। कपड़ा में तो कोनो बुराई नहीं हो, तू तो ऐश्वर्या खान मती लागत हो मैडम। बतावा ला, तोरे दुनो जने कितना अच्छा लागत ई कपड़ा, लेकिन हमरे घरे वाले नहीं समझत हन। तोहरे घर वाले लागत अनपढ़ गंवार हन, उ लोग नहीं समझ पावत हन आजकल के फैशन। नहीं तो बहुत सुंदर लागत हो मैडम जी। अच्छा, हटत जा हमरे रास्ते से, हमें जाए दे। वैसे भी मैडम जी, कहाँ जात हो, बतावा, चला हम लोग छोड़ आई, और हम लोग के गलत ना समझा, हमें अपन दोस्त समझा, हम लोग के दोस्त। वैसे भी तो देखे में लड़के ठीक ठाक लागत हन, हमरे घर वाले से तो ठीक ही बाहन, हमें तो कम से कम समझत हन ना। काम करी थे ने, दुनो जने का अपन दोस्त बनाई लेई थे और पूछी थे पिज्जा बर्गर कहाँ मिला था, हमें लिया वहीं चलाई। का बा मैडम जी, हमरे लोग दोस्त बने लाए नहीं है क्या तोहार? मैडम जी, बॉयफ्रेंड नहीं सही तो कम से कम दोस्त बनाई ले हमरे लोग के। बॉयफ्रेंड तो हम बनौबे न करब, काहे कि ऑलरेडी हमार बॉयफ्रेंड है। हाँ, तो तोरे लोग हमार दोस्त बन जा, ठीक? आज से तोरे दुनो जने हमार दोस्त। ठीक है, दोस्त बनाई लियो तो अपन फोन नंबर वंबर दे दे, बातचीत करे के रहे तो अपन फोन उनके बातचीत कर लिया जाए। वैसे भी तू कहाँ जात रहो? चला हमरो लोग चला जाए वहीं जहाँ जात हो। उ का है ना, तोरे लोग तो हमार दोस्त बन गया तो तोरे लोग से का छुपाई। हमार भौजाई लोग ना एकदम गंवार और भुचड़ी हैं। हमार भुचड़ी मतिन एकदम खाना बनावत हैं, जौन कि हमें बिल्कुल नहीं पसंद बा। हम खाए थे पिज्जा, बर्गर, चाउमीन और मोमोज वोमोज। तो ये सब कहाँ मिला था? हमें लेके चला और हम खाबो करब तो हम लोग के भी खियाए। चला। हाँ तो चला, हमरे लोग के मालूम बा कहाँ मिला था। चला, ई लागे। 2 दिन बाद। अरे, हमरे दोस्त लोग का फोन आइ गया। हेलो, हाँ लम्बू जी, टिंकू जी, हाँ? का भा? कहाँ हो रही था? काहे लम्बू जी, टिंकू जी, कुछ काम है का? अच्छा, अच्छा, तोरे लोग के आवे के हमरे घरे मिले, हमसे बात करबा? अरे तो फोने पे बात कइला, ऐसन कवन बात बा फोने में ना करबा, आए के बादे करबा। चला अच्छा ठीक बा, तो तोरे लोग के हम लोकेशन भेज देई थे। हाँ तो लोकेशन भेज देते, चला आ जा दुनो जने। ठीक है लम्बू जी, टिंकू जी, ओके बाय। चला एक तरह से अच्छे बाटे, हमार दोस्त लोग आ जाही घरे। दुनो लोग लम्बू और टिंकू हमार गांव के दोस्त बन गए हैं, आ जाही तो थोड़ा बातचीत होए, हमार टाइम पास होए। इतना टाइम होई कि अपने भौजी से बोले कि हमें कॉफी बनाए के दे दे एक कप, तो का जानी का करे लागी, अबे तक नहीं लेके आइन। अरे कहाँ मर जात गए दुनो भौजाई, कब से बोले हमें एक कप कॉफी दे दे, का करे लागत गए दुनो जनी? हाँ हाँ बहनी, ले आई थे, ले आई थे, होई गया बा है। Hello baby. अरे लम्बू जी, टिंकू जी, आ गया? आ जाओ, आओ बैठे। अरे बेबी, आज तो तू बहुत सुंदर लागत है ये कपड़े में। अरे मोरे मैया रे दादा, ये दुनो लुखाए कैसे हमरे घर आ गए बहनी? पूरे गांव टोला मोहल्ला में इनन के चर्चा होत बाटे लुखाए में। तो कैसन बेबी बेबा करे हैं हमरे नंदिया के हैं। Thank you लम्बू जी। अच्छा बता लम्बू जी, कैसे आवा हमरे यहाँ और कैसन कहत रहे कि हमें बात करे के हो? अरे हम लोग भी कहत रहे ना कि आज हमार बर्थडे हउए और रात में हम लोग पार्टी करत है, तो हम लोग ये कहे आए रहे कि अगर आपो आवतिन तो पार्टी में चार चांद लग जाते। अच्छा टिंकू जी, आज पार्टी रखे हो? तब तो हम जरूर आए, पक्का आओ। का हो ना, गाँव में इतना दिन हो गया आए, पार्टी वार्टी नहीं करे मिलत रहा, तो हमें बहुत बोरिंग सा फील होत रहा। तो हॉस्टल में रहत जात रहे हम लोग, तो दूसरे तीसरे दिन पार्टी वार्टी होत रहा, तो बहुत अच्छा लागत रहा। चलो टिंकू जी, हम तोरे बर्थडे में जरूर आओ, पक्का पक्का, प्रॉमिस करते। अरे दादा रे दादा, बड़की जीजी का बुलावे पड़े। हम दुनो लुखाए आए के नंदिया के भड़कावत बाटेन, अपने जाल फंसावत बाटेन। बर्थडे में बुलावत हन दहिजरा के पूते, राती मुँह चार चांद लगाए बिना। बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, जल्दी दौड़ी आओ तू बहिनी, बाहर आ, देख तू के आई बा। अरे हे दुनो लुखाए, तोना दुनो मिला हमरे घर कैसे आई गए रे? ए भौजी, हमसे तो तू तमीज से बात करतू नहीं, तो कम से कम हमरे दोस्त लोग से तो तमीज से बात करा। कौन तोहर तरीका हो बात करे के? हे बहिनी, हे बहिनी, तू जानतू नहीं कि इन्हन दुनो मिला कितना बड़ा लुखा हन। तू इन्हन के जाल में फंसा ना, और तमीज के कोनो बात ना बाटे, इन्हन तमीज के लायक बटबई ना केहन। ए, हे गुंडा लोफरे, तोना दुनो मिल हमरे घर कैसे आए रे? ए भाई बा हे, अब यहाँ से भाग लिया जो, नहीं तो ई मोटकी जनते नाई कौनी मेर के मारत है। एकदम याद बा है तोके, जौन एक लड़की छेड़ा रहा, जौन हमें से मारे रही। हाँ, अब उनका मोटका ना कमी रहा, जौन इनहू आई गए हैं बोले। अरे, ई लोग हमार दोस्त हैं, आई हैं हमसे हमरे घरे मिले। काहे तोरे लोग इतना चौकी बाटू? हैं? हमें तो नहीं लागत कि कोनो लुखा है, जब हो तब लुखवा लुखवा करत जात हो। इतना अच्छा इंसान है, तोरे लोग समझ नहीं पावत हो। ऐसे हमें तोरे लोग नहीं समझ पावत गो, ऐसे मेरे दोस्त लोग के भी नहीं समझ पावत हो। ये लोग इतना अच्छा इंसान है कि पूछो मत। तोहरे लोग गलत हो, गलत। गलत हम लोग ना बहिनी, गलत इन्हन तोहर दुनो दोस्त हैं। गाँव में कोनो मेहरारू बिटिहनी न बची हुई, जौने के इन्हन दलिद्रे छेड़े न हुई। साथे गलत काम न करत हुई, पूछा पहले इन्हन से। ठीक मारी तोहरे भलाई के नाते कहत ही बहिनी कि ऐसे मनई से दूर रहा, दूर। लुफंगा लफेड़ा से दोस्ती यारी ना बनावा। अभी गाड़ू लिम्बी होटिंग गई हो। अबे खड़ा है कि ही मुस्कियात बाटे। नाई देत है। के साथे निकल जा यहाँ से, भाग जा यहाँ से। काम करा लिम्बू जी, टिंकू जी, तोहरे लोग जा। पार्टी में तो हम आए के रहा, ये लोग रोक के देखावे तो। मानब ना केहू क बात, हम जरूर आउब, जा जा तोहरे लोग यहाँ से। ठीक हो, तो पक्का आऊ, हाँ? हाँ, ठीक हो, हम 2 घंटा पहले ही आउब। ठीक हो, तोहरे लोग जा। देखा बहिनी, तू हमार कौनो दुश्मन नाई हो, तू हमार घर का परिवार हो, तो हम नाई चाहे कि तू गलत संगति में पड़ा। कौनो बेटहनन से तू दोस्ती करे हो ना, उन्हन बेटहनन दोस्ती के लायक है नाई। तो गाँव टोला मोहल्ला में इन्हन के नाम बदनाम बा, चर्चा चलत है। एकदम कुत्ता कमीना है, लतखोर है, लतखोर। हाँ नंदरानी, बड़की जिज्जी सही कहत हैं, एक नंबर के कमीना और लतखोर हैं, लतखोर हैं दोनों मिला। अच्छा सुंदर सुशील लड़की देख के उन्हन अपने झांसा में फंसाई लेत हैं, दोस्ती यारी दे के, फिर ओकरे बाद बदतमीजी करत हैं। तू उन्हन के झांसे में न आवा, हम लोग तोहरे भले के लिए बोलत है बहिनी। ए दोनों भौजी लोग ज्यादा लेक्चर ना पेला हमरे आगे, और कान खोल के तोहरे दोनों जनी सुन ले। ना दूध पियत लड़का नाई है, हम सयान हो गई है, तो हमरे ज्ञान बुद्धि बा है, हम अपने बारे में भला बुरा सोच सकी थे, का हमरे लिए गलत हो, का बेकार हो, अच्छा हो का नाई अच्छा हो। तोहरे लोग के हमार टेंशन फिकर करे कोनो जरूरत नाई बा। बर्थडे में जाए से तो हमें केहू रोक नाई सकत। हमार दोस्त लोग हैं, हम उन लोग के बर्थडे में जाब तो जाब। अरे हमार बड़की जीजी, ई तो अपन नंदिया माने के तैयारे नाई होत बा कि उन्हन सही लड़कियां नाई हन। चाहे जवन हो जाए दखिनहा, इन्हन दलिद्रन के चंगुल से बहिनी के निकाले है पड़े। आज बहिनी के साथे बहुत गलत कर देही इन्हन। थोड़ी देर बाद। दोनों बेटवा हमार गएन कलिए, गएन हमरे बिटिया खातिर बियाहे के लड़का ढूंढे। अगर जो हमरे बेटवन के समझ में आए, तो एक दुई रोज बाद यही लड़का वाले हमरे बिटिया के देख सुन लेइहैं। हाली से बियाह शादी कइके निपटाई दीजिए अपने ससुरे के, राखी अब यहाँ बहिनी एके। बहुत मनबढ़ बिटिया हो गया अब हमार, भगवान करे हमरे सात दुश्मनों के ऐसन बिटिया न दे। हमरे सब सोचे जाए दे बिटिया जाती हैं, कुछ पढ़ाई दे लिखाई दे, अपने पैर पे खड़ी हो जाए। लेकिन बहिनी ये का बनी, ये तो हमही सबे के बनावत है, हमही सबे के। जौने मेर के एकर पहिनावा ओढ़ावा बोली भाषा बाटे ना, हमरा तो बहुत डर लागत बाटे कि कहूँ एकर ससुररिया में ठिकाना लागे कि न लागे। सासू अम्मा, दोनों पतोहिए का चोकरत बाटिन। का हो दुलहिन, या हई? ए अम्मा, अम्मा हो, बहिनी देखू कहूँ? नंदरानी कहूँ देखू अम्मा? देखू हो? का मतलब बा है? घरवा में होए और कहाँ चली जाए बिटिया हमार? कमरवा में सूती बैठी हुए और कहाँ जाए? अरे नहीं सासू अम्मा, कमरवा में हम लोगों ने बंद कर दे रहे, बंद। जाए के देखा के कुछ देर में तो है ही नहीं है। हाँ सासू अम्मा, अब से हम बताए नहीं रहन कि दोनों लुखा आए रहन, उन्हें अपने बर्थडे में बुलाए रहन, तो हमने कमरवा में उनके भीतर आई के ताला मार दे रहे ताकि उनके बर्थडे में जाए ना पावे। लेकिन सासू अम्मा, हमें जान खिड़किया खुले रह गया, उनके कूद के भाग गए। और मैया रे दादा, वो हर बेटवा हमार गबल लड़का खोजे और यह भतार काटी फुर हो गए। कहाँ चली गई, कहाँ चली गई हमार बेटिया? अरे दुल्हनिया बताओ रे, कहाँ गई हुए? सासू अम्मा, वही बड्डैया में गई हुई, बड्डैया में। उन्हें लुखाए आए रहन बुलावे बिना न उन्हें। बड्डैया में गई हुई सासू अम्मा, हमें पक्का बाटे। हाँ, चला, चला जल्दी से, नहीं हुई कुछ ऊंच नीच हो जाए, तो हमार लोग का नकिए पुछिए कटवाई देही बहिनी। कहूँ मुँह देखावे ला बहिनी नहीं छोड़ी हमें सबे के गाँव समाज में। सासू अम्मा, हमें बहुते डर लागत बा, बहुते डर लागत बा है। ना लुफंगाए के ऊपर कोनो भरोसा नहीं बा है। हाँ, अगर पहले कुछ उन्हन कह बैठे, चला, चला, अपने बहिनी की इज्जतिया बचा लिया जाए। हाँ, अम्मा, चला जल्दी। अरे मैया हो, अरे दादा हो, अरे दुल्हनिया देख कहाँ बा हमार बहिनी, देख भाग तो ना, देख कहाँ बाटी, हमहू आई थे पिछुआ पिछुआ। मोरे मैया हो दादा, हे भगवान हमरे बिटिया के रक्षा की है, ओकरे ज्ञान बुद्धि नाय बाटे, अबे गदेला बा है। मोरे माई हो, अरे दादा, हमार हथवा गोड़वा कांपत बाटे। अरे भाग रे दुल्हनिया, भाग। अरे चली हमने जल्दी से चल। हे भगवान, ई कुल कौन दिन देखावत बाटे ददाई? हम ना के भेजे रहे एकरे शहर पढ़े बिटिया के अपने। अरे ददाई, ददाई। मोरे मैया रे, पतोहिया हमार सही कहत रही, अम्मा इनके शहर बाजार ना भेजा पढ़े लिखे खातिर, बियाह शादी कइके भेज दे जाए अपने ससुरे। लेकिन हमहू और हमार बेटउए ना माने ददाई। अरे मोरे माई, यही कुल के चलते आज भोगत बाटी, ये कुल दिन देखे के पड़ा बाटे। अरे हमार बहिनी कहाँ गए रे? हाँ? अब जाए के जाल में मछरी फंसी है रे भैया। हाँ यार, सही कहत है, अतना दिन से अपने सबके जाल में कोनो लड़की फंसत ना रही, ये मछरिया फंसी है। ई कुल का बोला था लम्बू जी, टिंकू जी? ए, जवन सुनत हऊ हमार हीरोइन और भौजी, ये जवन कहत रहीन हमरे सबके बारे में ना, एकदम सही कहत रहीन कि हम सब यहाँ गाँव का लतखोर और एकदम निकम्मा लड़का है, निकम्मा। बहुत गलत किहू जवन अपने भौजाइन के बात नाई मानू और चली आओ हमन के लगे। हाँ, अब हमन से ना तोहे केहू नाई बचाई सकत है। हमन ना जैसे चील कौआ नोच के खात हैं, वैसे हमनो नोचब तोहे। हाँ। नहीं जी लम्बू जी, टिंकू जी, ऐसे नहीं कह सकते हमरे साथे। छोड़ दो हमार हाथ, छोड़ दो, हमें जाए दो, ऐसे नहीं कह सकते। ऐसे नहीं कह सकती, कह के दिखाई का? बचाओ गाँव वाले, अरे हमें केउ बचाओ, अम्मा, भैया, हमार भौजी बचाओ। चिल्ला, खूब चिल्ला, देखी त के आवत है तोहे बचाए वाला, के सुने वाला बा नाई है तोहार। चल वन चिल्लात हऊ है। सीध कायदे से अपने जवानी के मजा लूटे दे हमने के, नाई तो फिर जान ल ऊ हसन करब तोहार ना, जिंदगी में कहूँ मुँह दिखावे लायक न रह जाबू। बतावा, इतनी हॉट लड़की, इतनी सुंदर, स्मार्ट, बित्ती बित्ती भरी कपड़ा पहन के हमने जीव ललचावत रहू है। आज मौका मिला बा तो उ मौका हाथ से जाए न देबे। हाँ, आज हमहू सबे तनी ई हॉट वाला मजा ले लेते ठंडी में। ए भैया, जब से हम एके देखे हई ना, हमरे तो राती में नींद नहीं आवत। ई होता कि भाई तुरंते पाए, भाई धई के वहीं, अरे का बताई यार, बतावत नहीं बनत बाटे। हमार भौजाई सही कहत रहे कि ना दोनों बिना निकम्मा लतखोर हैं, लेकिन हम विश्वास कैले हैं दलिद्रन के ऊपर। बहुत बड़ा गलती होई गई हमसे। अरे हमार भौजी। अरे वाह, बहुत दिन के बाद ऐसन फैशनेबल चिड़िया फंसी है ना, मॉडर्न हो एकदम मॉडर्न। अरे भैया, क्या कपड़ा पहने थे, एकदम सेक्सी, एकदम सुंदर, स्मार्ट भाई, जवानी एकदम झल्ल मारा थे एकर झल्ल। एकर गलवा तो एकदम जैसे फूलन मतिन बा, मुलायम मुलायम। Don't touch me! Don't touch me! बचाओ! क्या बचाओ हमके? देसी मुर्गी बिलायती बोल, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहन के अंग्रेजन बनी हो, हैं? कि अंग्रेजी छाटत है ना, तोहर अंग्रेजी चले वाला नाई बहिया। हाँ, हमार जीजी, जौन हमरे सब सोचा जात रहा ना, वो एकदम सही निकल गया। देखा जीजी, देखा। बचा ला बहिनी जल्दी से, जीजी बचा ला। हमें क्या बचाओ, बचाओ। जय हो काली कलकत्ता वाली, आज तना कचूमर हम बहरियाई के छोड़ब, जिंदगी में ननौ का कही। अरे हमार भौजी, हमार भौजी आई गई। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, तारे लोग सही कहत रहू। अन्ने बहुत लतखोर है, निकम्मा है, कुत्ता है। अरे हमार भौजी। शांत हो जा, शांत हो जा ननद रानी, पहले इन्हन से निपट ले तो फिर तोसे निपटब। ई गाड़ू, उछिन्न गाड़ू, तोहन भगवती माई हिंगावत डोंगावत लेके चली जाई, मरघटाऊ। और हिम्मत कैसे भरे हमरे नंदे फंसावे के अपने जाल में, हैं? और कैसे हिम्मत भरे, हैं? हमरे घर के बहिन बिटिया की इज्जत पे हाथ डाले के, बोले नदी गाड़ा। दादा रे दादा, ऐसे भाग जाई नहीं तो बहिन हमहू पकड़ के ही मोटकी मेहररुआ मारे। भागो। कहाँ, कहाँ भाग के जात बाटे नदी गाड़ू? अपने माई बहिनी लगे जात बाटे, हैं? अरे तोरे माई बहिन बिटिया नाई है, जौन दूसरे के बहिनी बिटिया के ऊपर हाथ डालत बाटे, छेड़त बाटे। बता रे नदिया गाड़ा, टिंगुआ मिंगुआ, टुपियावा चश्मावा। हम दोनों मिला भगवती माई हिंगावत लेके चली जाए, दलिद्रवा, निचकटवा, पपिया, दोखिया। अरे बिटिया, तू ठीक बाहू? हाँ अम्मा, हम ठीक है। अरे हमें छोड़ दे, छोड़ दे, हम कबो ऐसन केहू के साथे न करब। हम सबके बहिन बिटिया के अपन बहिन बिटिया नजर से देखब। छोड़ दे हमें, छोड़ दे, जनवस मत मारा। तोर हिम्मत कैसे भरे हमरे नंदे के ऊपर नजर डाले के? हैं? तोर हिम्मत कैसे, तोर जुर्रत कैसे भरे नदी गाड़ा, टोपियावा, चश्मावा, टिंगुआ, मिंगुआ, तोके खन के ही गाड़ देई? अरे काली भगवती माता, हमके माफ कइ दे, माफ कइ दे। अब कबो हम केहू के बहिन बिटिया के ऊपर नजर न डालब। सबके हम अपने बहिनी खान मानब सबके। हमें छोड़ दे, छोड़ दे, ना मारा हमके ऐसे। खा अपने माई बहिनी की कसम खा कि आज के बाद केहू बहिनी के ऊपर नजर न डालब, केहू छेड़ब ना, केहू जिंदगी बर्बाद न करब। खा रे, खा। हाँ, हम खाती, खाती। हम अपने महतारी बहिनी की सबके किरिया खाती। हम आज के बाद कौनो लड़की के ऊपर अपन गलत नजर न डालब, सबके अपन माई बहिन के खान समझब। हमें छोड़ दे, छोड़ दे। ऐसे कैसे तोके सबके छोड़ दे? ऐसे सीधे साधा ना छोड़ब। गोड़वा हथवा तोड़ के बैठाए देबे। हम आईना ऐसे खटिया में महगा मूता, ताकि याद रहे जिंदगी भर कि कहाँ हम मार खाए रहे, कौन करम करे रहे। आइंदा कौनो बिटिनी के ऊपर गलत नजर डाले से पहले ना 100 बार सोचे, ताकि तोहर रूह कांप जाए, रूह। दुल्हनिया छोड़ दे उन्हन के, छोड़ दे दहिजरा के पूतन के, मत मार ऐसे, नहीं उन्हन मर मुरा जाही ना, तो तुन्ने सजा हो जाए। हाँ, जा दे, कानून के अपने हाथ में मत ले, जा दलिद्रवन के, कुल पुलिस उन्हन के अब सुधरी ही। फोन कर दे, हमें पुलिस उन्हन के पकड़ के ले जाए दहिजरा के पूतन के। हाँ भौजी, छोड़ दे इन्हन दलिद्रन के, छोड़ दे। इन्हन के ना पुलिस के हवाले करब बहुत जरूरी बाटे, छोड़ दे भौजी। आज हमें फंसाएन अपने जाल में, अगर इन्हन खुल्ला साँड़ के नहीं से घूमत रही ना, तो केहू और के जिंदगी बर्बाद करी, केहू बहन बिटिया के ऊपर नजर इन्हन डाली ही। आज तो हम तोरे लोग की वजह से बच के, बिहान कोनो और बहन बिटिया के ना ऐसे करे, तो के बचाए उन्हन के? भौजी, छोड़ दे, छोड़ दे भौजी। दरानी, ई काहे भूल जात हो? जितना इन्हन कुत्ता कमीनन के गलती बा ना, उतना तोहरो गलती बाटे। तारी भाई भौजाई सब समझा समझा थक गए, लेकिन तू अपने मन के भई रहू ना। समझ में आइगे तोरे, बुद्धि ठिकाने आइगे कि तोहर माई दादा भाई भौजाई काहे मना करत रहन? हाथ जोड़ के माफी मांगी थे तोरे लोग से भौजाई, हम अपने पूरे परिवार से माफी मांगी थे हाथ जोड़ के। हमसे बहुत बड़ी गलती होई गया, हमें माफ कर दे जा सब जने। हम पागल रहन जो तोहर लोग के बात ना मानत रहे, ना सुनत रहे, लेकिन अब जैसे तोरे लोग कहबू अम्मा भैया भौजी, वैसे हम रहबे और ऐसे कपड़ा लत्ता हम पहनबे, जैसे जवन कहा जाबे वो करबे। हमें माफ कर दे बड़की भौजी, माफ कर दे। हे अम्मा, हम तोहके बहुत परेशान किए, तोहर बात नहीं माने। हमके माफ कर दे अम्मा, माफ कर दे। हे अम्मा, जौन कहबू, जैसे कहबू वैसे करबे, जौन कपड़ा लत्ता कहबू पहने के उहे पहनबे अम्मा। अपने मन से कुछ न करबे, हमें माफ कर दे अम्मा। हाँ, हाँ बिटिया, अब तो तोहे उहे करे के पड़े जौन हमने कहबे। तोहार भैया हरे गहन तोरे खातिर लड़का ढूंढे, त हंसी खुशी से बिन नौटंकी के बियाह शादी कइ लू चुप्पे से। ठीक है अम्मा, अब जैसे कहबू उहे हम करबे। जहाँ कह देबू बियाह हम उही चले जाबे, लेकिन एक बार हमें माफ कर दे अब्बा, माफ कर दे। आज अपनी नादानी और अपनी गलती की वजह से कितना बड़ा मुसीबत में हम फंसे वाली रहे। आज हमार भौजाई न रही होती दोनों, तो हमारी इज्जत आज कहूँ के न रह जाते। हम मुँह देखावे लायक न रह जाते अम्मा, हम बर्बाद हो जाए, लुट जाए थे। लेकिन हाँ, उन्हन के छोड़ लागे, उन्हन के पुलिस के हवाले करे के पड़े, उन्हन के बुद्धि पुलिसे ठिकाने लिए ही। आ चल ननद के लेके घरे चला जाए, उनका भैया हरे आवे वाला हुइहीं। हाँ, हाँ, बड़की जीजी चला। अरे बापा रे बापा, जान बची लाखों पायो। दोनों